अरे, अतनी दूर से आवत आवत ससुर ठेला ठेलत ठेलत वैसे परेशान होइ गयन। अब ना जौन बा घरे में बैठी बैठी हरदम लगाए रही हैं, "आलू बिया ले आवा, आलू बिया ले आवा।" अब हुआँ गएन ससुर, आलू बिया देबे नाहीं किहिन, कहे, "रे कटी दे दिए।" ई हमारा ठेला वाला लगी गया, एक सारे खींचत खींचत हमार ससुर जीव चला गए ही मा। जान परत बा जैसे पियासी के मारे जीव चला जाए। चली देखी घरे कानी का होए करथी, फलानी बैठी हुई हैं। अब फिर दूसर काम बताए दइहें, हे ही नाय भा, हो नाय भा। सारा दिन बार बार, बार बार एकदम मारे नरक हे रहा। हो, कानी कहाँ यहू चली गई। अरे कहाँ है रे? करे? अरे यहाँ जौन बाटे जुइना बनवत है, धनवा बान्हे का। बान्हे ताई पैरा और लाए के तू जुइना बने कौन जरूरत रही है? अब्बे चार ठी जौन बा सरपत काटे और दोनों वार ऐंठ के और बान्ह लीन जात। और जुइना से बोझ बनमुत के वका ढोए कौनो गोहूँ ना हुए। छोड़ा हुआँ, ओकर रह द्या। यहाँ हुआँ पहले कुछ पानी वानी लेके आवा। जवन बा हुआँ जुइना बनावे चली गई, कानी के उनका जुइना बनावे कह दी। फालतू जुटी हैं। अरे जहाँ ग रहा काव भय? जहाँ ग रहन काव भय, काव भय? तुहूँ हरदम मार ठेले रहू, चला जा अलुइया ले आवा, चला जा अलुइया ले आवा। अब ससुर अलुइये न दी, कही कि जौन बा बाद में आया। अब वही मारा हम कहत रहे ना, आज न दे बिहाने देऊ, वो कहूँ चला ग रहा। अब फिर कहत हैं बिहान बड़ा तनी दूर ठेला लइके दौड़ा गयन जौन बा। बतावा, खेत ठनक जात बाए, और तू जौन बाटे काल्हि का आलू जौन बा कहि के आवत है। अरे आ त तुहें आलू आलू परी बा, हियाँ ससुर गला सूख जात बा पानी बिना। अच्छा ठीक बा, पनिया त मंगवते है। हे बहिनी, हे बहिनी, हे, अरे तोहरे जीजा पियासा है, पानी ले आओ, पानी। अरे काव बताई, इतना तेज तेज गोहरावत ही कि पगलेटी बहिर सनिका सुनती ना, ना, हमें लागत बा जाए के परे ओकरे लगे। जाए परबे करे, जाए परबे करे। अच्छा, जा। लायक बहिर सनिका यहीं रखे है, चोकरा ही। अरे बहिनी, कब से तुहका गोहरावत है, सुनात बा तोहरे? और अरे तोहरे जीजा पियासा है, पियासा है। कहाँ पड़ा हुआ तुरान बा? अब एक तो ये बांध कावत है। अरे पानी चाही, पानी। काव कहू, अबही तो बदरो ना चढ़ा बा, कहाँ आन्ही आवत बा तुहका? अरे दादा, ई का बताई, हम तो हम अपन मुड़वा पीट डारी कि तुअर पीट डारी। तेल ठोक दी दीदी। अरे बहिर सन कही पगलेटी का बताई, पानी, पानी, पानी पियासा है, आए है। तो ऐसा ना कह पावत हो कि पानी पियासा है? अरे रमवा, कब से कहा थी, काव करी, अपन मुड़ा ठोकी, तोर बरवा उखाड़ डारी। मनऊ हमें चार बात दियत रहते, जा पानी लेके आओ, जा पियासा है, जा। जात है। मोटको भैंसियो नहीं के, एक थरिया पेल लइहे, तको कहिए, तको टांग पसारे पड़ी रहिए। हमका कहिए, तको सुनती ना। दिन भर कामे करत रहित है, एको दाव छुट्टी ना पाइत। परत की काव बताई। अरे कहन पनिया लेके आवत बा। अरे कब आए, जब जीव निकर जाए तब आए। आवत बा भाई, काव करी एकदम। कि बहिर सनिका कह दे, लाए अपना ना लाए पौती। जा जीजा, पनिया पिया। ला। चला आए पनिया? हाँ। खाली पनिया ना हो, रिंचा गुड़ ना लाए पायो? गुलगुला नाय बना बा। दादा। कोहड़ा भात बना बाटे। आपन बहिन लायक तू हमार दिमाग खराब कर दे यार। अरे एकदम से। कहाँ बहाई दी, काव करी? काव करी, काव करी? बहिर सनका बा, अब कहत ही गुड़े का, कहत बा गुलगुला ना बने है। अब बतावा गुलगुला, हम गुलगुला कहते ना है। काव चिल्लात है आया का? बहिर सनक्का ऐसे बस सुनत तो हइये ना है, और तुहू अपन गटई फारत है ऐसे, ऐसे मुँह बनाई के। काव करी, हम तो परेशान होइ गए हैं, एक तो ऐसे और दूसरे तुमसे। सही कहत भाई, सुनबे नहीं करत। अब कहब कुछ तो कहे कुछ, इसलिए लावा पनिया पी ली, फिर आगे जौन होए तौन। और कोहड़ा भात बना बाय। फिर वह कोहड़ी कोहड़ा, वह कोहड़ी कोहड़ा, हमार जीव कचाई गया बा। अच्छा पानी पियत है, इनसे सुकून से पिए दे भाई, घरे अउते भरे में बवाल मचाए रहा तोरे सब। जब वह दही लायक धरे है तो का बहिनी बैठ। अरे बहिरी बैठ, ये का सुनाबे न करे। का बताई हम। हाँ, हाँ, बैठ, बैठ, ठीक से बैठ, ठीक से बैठ। Yes, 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 yes. हाँ, ठीक से बैठ। हाँ। अरे, इतनी सरिष्ट होई गए बा, हाँ, हाँ। एके कहूँ शादी वादी देखत्या। का बताई, तू तो एक बवाल लायक पाल ले है। एक तो वैसे ससुर का कमाई नाहीं बा, अरे कहूँ करब तो कुछ तो लिए दिए के परे वैसे। अरे अब लिए दिए के परे तो हइये, लेकिन कहूँ देखबा ना तकबा ना तो कैसे का होई? जाना इनके दोनों जने हमका मारे प्लान बनावत हैं का? हमें ऐसे लागत बा। ठीक बा, कहूँ कौनो लड़िका भई लायक मिले तब तो कुछ बातो चीत चलाई। अब तो सुनत ना है, कौनो वैसे अटाउट पटाउट मिले तबे थोए। अरे भाई, कहूँ कइ दिया, जानत है, हमका एकदम भुकुआए कि एकदम का बताई, हमरो दिमाग खराब कइ डारे बा। कहूँ के कहूँ देख सुन के कइ डारा बियाह। अरे हम अकेले काम बूत कइ लियब, हमरे बस के ना बा। एकदम चिल्लात चिल्लात हमार जान लिया कि खोपड़ी खराब होइ जात है। हाँ, तब तो कहे हमरे छोटकी बहनिया को ले आवा, हमरे छोटकी बहनिया को ले आवा। अब उहे भोगा, हम का करी? काव करी, ले नहीं आई। अब कहाँ उ बहिर बाय तो का कहाँ बहाई दी? कहाँ बहाई दी? अच्छा ठीक बा, वही तरीका का जवन बा, कहूँ लड़िका मिले तब बातचीत चलाई। हाँ, सही कहत है। हाँ। ठीक बा। जहिया से चल गइलू छोड़ के हमरा के, जिंदगी भइल सुनसान हो, जाए चंदा। झगरू दादा, जय राम जी की। जय राम भैया, जय राम, जय राम। नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। और भैया बतावा। ठीक बा दादा, का झगड़ा करत है दोनों जने? अरे अब झगड़ा का भैया जानत है, एक ठे नहीं के ये बहिन बा। और ई इनके बहिनिया है? हाँ। अच्छा। तो इहे शादी वादी करे ताई सोचत ही तो वही लायक कौनो लड़िका मिले तबे तो। अरे सुंदर तो बा, ई बात ना है ना। नहीं, सुंदर तो बा, काम काज कुल करे, ऐसन कोनो दिक्कत ना बा। हाँ, हाँ। खाली थोड़ी कम सुनत है। कम सुनत है? हाँ। अच्छा। अब देखत ना है, कैसे लखत बा, अगर सुनत होत तेज लखत है। अब हरदम वही मुँह निहारत है, मुँह से जौन समझ में आए, तवन करे। ये का लागे तोहार? अरे जब सुनबे न करत त का बताए राजू, का लागत, का लागत है? अच्छा, एक काम करा। हाँ। हमरे एक ठी भाई बा। अच्छा। और उ गूंग बा। भाई, खूबी बता। वैसे जोड़ी बिन भिड़ौबा। अरे आखिर ई गूंग, ई बहिर बा, हाँ। और उ गूंग बा, तो जोड़ी गजब के जमे। ई बोले जानत है, उ बोलत ना है। और झगरू दादा, हाँ। उ एमबीबीएस तक कइ डारे बा। हैं? हाँ, खाली बोल ना पावत, यही के नाते उ फेल होइ जात बा। अच्छा। हाँ। और बोल ना पावत। बोल ना पावत। लिख के बताई दिया। लिख के, लिख के, हाँ। हाँ, सही कहा। बहुत अच्छा डॉक्टर बा। अच्छा, एक काम करा, जौन बा, वो लड़कवा के तनी देखावा। ठीक बा दादा। हाँ। ठीक बा, हम मुंबई जात ही, बला जा, जा, जा। जा, यही लागे। हाँ, देखा जोड़ी जम जाए, बियाह करा जम जाए तो फिर बियाह हो जाए। ठीक बा, ठीक बा, हम जात ही। जा ले आवा तो। ठीक ना कहत है? नहीं, बहुत सही कहत है यार। अलावा तो देख ले, अगर भाई होइ सकत दुनो जने भाग में होए तो होइ जाए। हाँ, डॉक्टरो बाबा। आ तो बहुत अच्छी लड़की देखे है, देखी भैया हमार काव करत बा, ई तो ससुर गूंगे है। ए भैया हे। अब, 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 अब। कुल बटोर दिहा? हाँ। तो हियाँ आवा। हाँ। अरे अउबा सुनबा। तोहार एक ठी लड़की देखे है तोहरी ताईं। हाँ? लड़की देखे है तोहरी ताईं, बियाह करे के बा तोहार। हाँ। चला, हाँ? चला देखाए लाई। हाँ? हाँ, चला। हाँ, चला। हाँ। अरे शर्मा ना भैया। हाँ। अरे यार। ओहो, जो शर्माबा त कैसे बियाह होए बतावा? ऐसे रंडुए रहबा, एमबीबीएस के तू डॉक्टर बना है। चला। हाँ। हाँ? हाँ, हाँ, पढ़ी लिखी चाही। हाँ। अरे, पढ़ी लिखे बा। ए, हाँ। भाई, एमबीबीएस तू है, हाँ। पढ़ी लिखी लड़की चाहबे करी। हाँ, हाँ। हाँ? हाँ, हाँ, बिल्कुल। ए! हाँ। हाँ? हाँ? हाँ। चला, चला, चला। हाँ? झगरू दादा, भैया। हाँ, ले आन। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। नहीं, ये ना हुआ, ये, हाँ। ये। देखाबो नाहीं करत, का लागत बा? नहीं, देखा सारे का। जानते हो, फैशन आजकल का। हाँ। हाँ। हाँ, हाँ, यही हुआ, यही हुआ। हाँ। हाँ। देखा, देखा, ये ठीक है? अरे, सुनबो न करे रे दादा। अरे यार, ये का लाही तहका देखावे ताई, यही से तोर शादी होए, यही मारा। अरे दादा, ई समझ में नहीं। ए, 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 सुन, सुन, सुन। ई शादी? हाँ। हमार शादी है इनसे? हाँ। हाँ, हाँ। हमार शादी? हाँ। इनसे? हाँ। हाँ, का जोड़ी रे? जीजा जल्दी करा शादी। हाँ, हमार शादी। ये होती है। का बात है? पगली, का बताई? अरे नहीं, नहीं तो पगला बहुत मस्त जोड़ी बा दीदी। बहुत मस्त जोड़ी बा। जीजा जल्दी करा सदिया। अरे चुप रहो। जीजा जल्दी। हम तो अरे दादा चुप ना मार पावत बा। अइया साहब बाबा बाबा पीछे करत बा। शांत रहो, अब गुस्साई जाइए। यही से तोहार बियाह कराओ। अच्छा भैया चुप करावा भाई, एकदम दिमागवा चाट लिया, चुप मारा करावा भाई। ना ठीक बा। अरे देखत है इतना सुंदर लड़की बा, देखा। अरे बाबा, बाबा ही करे। कनवा से कम सुनत है, कनवा से कम सुनत है। तोहरी की ना अरे सही गूंग ना है ना, उ बहिर बा, बहिर। अरे भैया, हरिया खड़ी हो। अरे चल रे। अरे दादी पहले न कूदी बा। बहिर बा, और तू गूंग है। हाँ, तो कैसे जौन बा जोड़ी हम कहें जम जाए, लड़की सुंदर बा। हाँ। और शादी कर लिया। हाँ। एक काम करा, हाँ। दोनों जने अलगन ते जाए बतियाए लिया। हाँ। जमे हाँ। ना। नहीं, जा। हाँ। जा के बतिया ले, जा। हाँ। अरे तो सुनाओ, हम वो हाँ। अरे दादा। उठ, उठ, खड़ा हो, खड़ा हो। जा राजू, नहीं के। जा बच्चे, ये का यही से कहत रहा कि एमबीबीएस भय बा, एमबीबीएस भय बा सासू। उ डरात बा। डरात बा। ऐसे हुए बिया। बताई तोहार भाई जसबा हमार तो दिमाग खराब कर दिए। जा ससुर। कैला सदिया, कैला। अरे कौन कमी बा हमरे को? कैला, मुँह तोड़े गोड़े की रखे। कैला, मुँह तोड़े माथे गोड़।